कुछ हइये नाहीं हमरा। अरे, जौन होई थोड़े बहुत, ना ज्यादा तो 5051 दे दे बस। अरे, तो बहुत बताई दी नहीं है, एको हजार ना, तू 5051 बतावत है। कहो सत्यम भाई। कई जने देहे ना अभी तक? अबे तक तो तीने चार जने देहे बाटे। चला, ये बा, दो तीन घर और बा, भौजी वौजी के, भाई वौजी के बा, चला देख ली। चला देखे। वैसे घामो बहुत होइगे बाटे। हाँ, घाम तो होइगे बाटे। दीपावली चला देखा जाए। जान ला घामे बाबा से परेशान होता है, दीपावली के जान ला चंदा मांगत मांगत एकदम घामे सती हो जाता हाथ गई। चला देखे, चला। यार देखा यार, ई साइकिलियन चलाए पावत आज, ऐसे खाए ना। हाँ बे, जल्दी जल्दी चल, कंजूस है। बहुत यार, उ सब जान ला गाँव का आदमी दे देते हैं, लेकिन ये तीन घरे जानता है, बहुत कंजूस आदमी है। ये तो बात सही है। टाइम तो कंजूस है, चला देखी जौन बाटे देते कि ना देते। चला देख, ई गाड़ी के कही है यार? गड़ियो नहीं होए। उठाए ले चली क्या? नहीं यार, गड़िया का करे उठा लेबे? भौजी लाठी लाते लिया, अगर गड़िया उठा ले चलबा। वैसे वो अपन से चंदा मांगत है। चला देखी, चला। गाड़ी चुरावे। चला, भीख मांगे ना यार, चंदा मांगे यार। हाँ, वो चंदा बटोरे यार, यार गाड़ी चुराओ। हाँ? बोझे शुरू कर देंगे। आवा हो, चला। तू राजू हरदम पिछड़े रहा था। ए भौजी। भौजी। ए भौजी। का हो? निकरा बाहर वारच के। का हो? चंदा दा चंदा। के था के हो? दीपावली के मूर्ति बैठावते। अरे भैया, केतना चंदा देबे? काल दुई जने आयन, फिर तू से आई हाथ गया, केतना चंदा देई? अरे भौजी, कई जने बैठावता है ना, हमरे से बाहर दूसरे गांव का ही। कुछ हइये नाहीं हमरा। अरे, जौन होई थोड़े बहुत, ना ज्यादा तो 5051 दे दे बस। अरे, तो बहुत बताई दी नहीं है, एको हजार ना, तू 5051 बतावत है। चला ठीक है, ना ज्यादा बाटे तो 1001 दे द्या। कुछ हो ना, ना तो कहाँ से देई? अरे ना, ना पैसा कौड़ी तो गेहूं चाउर दे दे। भैया कहाँ गए? खेते गए। हाँ भौजी। जानता ही है, आलू बोआई चला तो बिया उआ ले आए दे, पैसा हइये ना बा तो कहाँ से देई? बताए रहे तोहका ना, ये घर का आदमी कंजूस है। हाँ यार। जब कंजूस है, कंजूस ही करब ना, का चढ़ा चला आए चंदा आने। भौजी कुछ हुए जाए तो होई तो। थोड़े बहुत घर में होई कुछ हो ना, ने का दे। तब का कही जाए हो? तब का कही जाए? अरे जौन थोड़ बहुत होई कही तो दे दे। अब आए यही तो जौन बाटे खाली ना जाए का है ना। खेते सही है। बतिए बा। खेते सही है, शाम के 7 बजे आया। शाम के 7 बजे? फोन पे ना चलाओ तू भौजी। हमें ना तो ना चलाई, क्योंकि ऐसे मोबाइल मांग लेन दे दे तो कुल हमार पैसे निकाल लेंगे। हम कहे वो सुना हो फोन पे भेज दा। नाही, चलाइबे नाही करित हम। तब यार भाई का कह दिया, चली वहीं दूसरे तब घरे। चला भौजी खिए देखा जाए, पतरकी भौजी खिए। अच्छा चली भौजी, आई संजय दई दियो, आए। का? अरे मतलब वही चंदवा। तब तक भैया आए रही हैं। हाँ, तब तक भैया आए रही हैं, दई दियो चंदवा। हाँ, ठीक बा। हाँ, ठीक लागत बा। भौजी और कुछ समझ लेन यार। हाँ, वही तो। चला, बाय, बाय, बाय। नदी गाड़न रोज चंदा ही आना यही है। कहाँ से कितना दे, घर में कुछ नहीं तब रहबो करे तो ना देबे। चलता ही खाए पी के आराम से महारा बंद करके सुते। आई है ना ये गाड़न कहा था देबू। देब नाई, सुलगाइब, जैसे हम समझते नाई है चूतिया है, चंदा मांगे आई हन, पता न का ले आई हन। चला भैया, देखी पतरकी भौजी के मिले थे कि ना पतरको मिले थे चंदवा। चला देखी, मिले थे कि ना मिले थे। चला देखी पतरकी भौजी के कुछ मिले थे कि ना, लागत नहीं बड़ी अमीर। पतरकी भौजी घर और बढ़िया बनवाए हैं। हाँ, बनवाए तो हैं। चला देखी, देखी कि ना। साइकिलिया घर में हला देबा का हो भौजी घर में? ना भाई, ये साइकिलिया घर में ना लाए, मैं लाठी लेके मारे लगे था। वाह, पतरका भौजी दुआर बाहर है। चला देखी भौजी से कुछ लेती ना देती, आवा। कहाँ, कहाँ, कहाँ? कहाँ घर में घुसा जाता भाई ये? चंदा मांगे आए रहे। अच्छा, चंदा मांगे आए, बहरवा से बुलावा घर में। अच्छा, बहरवा से, बहरवा। बहरवा खड़ा हो जा भाई। चला, ठीक। चला, भौजी, ठीक। चंदा आने आ रहे हैं। चंदा मांगे। तो का सब भाई रोज चंदा धरा बा, अबे कल तीन जने आए रहे हैं। अब तू से दौरा आई है। का करी, हम का करी, हम सब बैठा रहे। मूर्ति बैठावे के बाद हम कहे चली चंदा मांगे आई। बहुत ऐसे बहाना मार मार आवत न, अपनो मनई पलते नहीं तो का से रोज रोज। उनके से लइया थे, बेच लिया थे गेहूं चाउर। तू का करबा? हमसे लइया थे मूर्ति बैठाए, भंडारा करब। कवन मोहर लाग बा, तू से मूर्ति बैठाबो, भंडारा कर? आज देख ले जाए ना तू सब। हाँ, आवत जाए। तब बताउबा। आवत जाए, बुलाउबे तो का सबके। तो का सबके, सबका बुलाएब ना। अब आइने से नेवतो दे भौजी ने भंडारवा के। हाँ, बे जे नहीं दे देते नेवतो ना। भौजी कह दे कुछ निकाले, कुछ दे ना। भंडारा में कुछ नहीं देखा था, हाँ? हाँ, देख लियो। अब इन्हें मारब जब भंडारा में तो न मिले तब। हाँ, नेवतो अब इन्हें दे जाते, टेंशन काहे ले हो? चला। तब भौजी कितने के रसीदी काट दी? कैसे कितने के रसीदी काट दे? 5000 एक के काट दी। आ, कहता ना 10,000 काट दे। तब बतावा ना, जितना देइ क होए। 1500 मांगा, मिल जाए ना मिल। सही बात है। यहाँ पुटक मनई पौते ना, 5000 के रसीद आई हन काटे। 501 रुपये के। नहीं, हम ना देब उतना, हमरे हइये नहीं ने। जौने होए भौजी, उहे जौने होए भौजी, उहे दे दे। कौने रुपये दे दे ना, गेहूं चाउर होए दे दे, वहीं से काम चल जाए। तो जा तब चलिए जौन बाटे, और घर देखी, अबे बहुत घर बाटे। भाई, कहियो घरे जाए हमसे। हाँ। चला ठीक बा। तब कितना बा बतावा? 10 रुपये काट दे। 10 रुपये काट दी? हाँ, 10 रुपये, 10 रुपये काट दे। चला ठीक बा, चला ठीक बा, काट दी। भाई, तार बाटे ना, ना और कुछ दे। ठीक बा भौजी, देख कितना भगवान के नाम पे जौने मिल जाए, ठीक है। ठीक बा। चला ठीक। लेकिन भंडारवा में चढ़ोबे करबो ना? हाँ, चला, चला। चला, ठीक बा। तबले तार भाई आ जी, तबले भंडारवा लौट दे दिए। ठीक बा, जा लेके आओ। ठीक बा भौजी, लेके आओ बाटी। ठीक बा। ला भैया, 10 रुपये कहे रहा। ये तो भौजी 20 रुपये। अरे। अरे, 20 रुपये मिले बाटे, कम ना, 10 रुपये ज्यादा दिन जान ना पाए। अरे, हम खुशी से अपने तरफ से अच्छा, तो अच्छा। भौजी का कुछ भुला के तो 10 रुपये ज्यादा। नहीं, नहीं, अपने ओर से दे से 10 रुपये खुशी से। कुछ चोराए घरे रहे लागत है भौजी, कहूँ अंत के गली गली लागत है यार। अरे, जौने होए राजू, तू चल जा, चला। चला, ठीक है, चला। अच्छा, चली भौजी। हाँ, चला। चल। रसीदी ना दिए भौजी के पास। हाँ, चला, रसीदी चला, जान लेना। तो मिला। कोई दिक्कत नहीं। चला। ये कैसे सर्विसिंग हो? गाड़ी ये सर्विसिंग हो ही जाए। का भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। का हो? कहाँ से घूमत? वैसे यार भैया, चला है। खुश रहा, खुश रहा। कहाँ तो ऐसे घूमत है भैया? आइए बैठे। भैया, कुछ हाँ, बैठे। चंदा आने यार है दीपावली के। कैसे भैया? दीपावली के मतलब मूर्ति बैठावे तो चंदा आने यार। दीपावली के चंदा मतलब मूर्ति बैठावत ही ना, एकदम खूबसूरत, बढ़िया से एकदम। आया देखे। कौनो जगह बैठावत हाथ के? क्या ही मतलब वहीं बाटे गउँवा में, का जाथे, रोडवा देखे है ना, रोडवा डेवाड़ वाला? डेवाड़ वाला देखे है भाई, लेकिन तोका से कभू ना देखे बैठावत मूर्ति। अरे, तो हमरे सारे घरे दुआरे ना रहे, इतना भाई भाई रहे थे, अब आई यही तो हम कहे अब की बैठा दी। चला ठीक बा, जौन हो थोड़ा बहुत मिले। तब भैया बतावा, कितना दे के विचार बात है? जितना जरूरत है भैया बतावा, हम पहुँचे ना, तोरे मूर्ति के लगाव, दे वही जितना जरूरत है। अपने हिसाब से जौन समझा दे दे, जरूरत तो जौन। अरे बतावा कितना दे दे? 10,000, 20,000, कितना दे? सरऊ पान नाई, गाड़ी सर्विसिंग करान पैसे ना देना, अब फेंकत हैं इतना बड़ी बड़ी। मिल जाए? मिल जाए भैया, यहीं आप तो कहते दे दिए। उधार करता है नहीं तो यार, ये भैया उधार वाला काम ना आया, अच्छा लागत यार। ऐसे जानता है, कहियो घरे गए, ऐसे उधारे चलत बा। चला, जौन बा थोड़ा बहुत दे देता है, बाद में अपन आप दे देबे। जौन 10-20 हजार बा, हम दे देबे। मतलब अबे कई हजार दे दा? दे देता है 10-5 हजार रुपया। चला। 5 हजार सही कि नहीं? चला, ठीक है, उतने देखा बे, सरऊ भजाए ले। दे दे भाई, तब दसे पाँच हजार दे दे। चला, ठीक बा भाई, जाते लेके आई। चला, ठीक है। भाई, मतलब, उहो ना लेके आई है। अरे बा भैया, जाए मेहरारू से मांगब तो दे तो का? ठीक, तो हमारे से बैठी। हाँ, बैठे रहा। चली, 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 भौजी से हम मिल ली तब ले। भाई, तो ऐसे, हम जाते लेके, अब भौजी से मिल लेबे। अरे, मतलब, मिल ली थोड़ के। चला, मिल ले, चला। भौजी से मिले, बैठे रहा, चुप मार के लेके आवता ना, फालतू को भाई उल्टा सीधा बोलबा, मार खावा, मार खिवाबा, हम से के। चला, ठीक बात है। जाई हम लेके आई? हाँ, ठीक बा, जा लेके आओ। चला, ठीक, हम जाते लेके। तब यार भैया, आज जान ला माल तगड़ा मिले। हाँ, माल तगड़ा मिला था। 10,000 मिले तो और का लेबा? का मार जाए, बंटी बबली मार जाए कि दबंग? नहीं यार, बंटी बबली न चली। आज खम्मा लेके आ जाए, बड़का खम्मा। 700 वाला? 700 वाला। वही मारिन जा, ज्यादा पैसे मिल जाए। 2-4 दिन चलबे करे ना। अब हाँ, बहुत भजाइन देंगे, देखे। कहिया देबे नहीं करे तो का करबा? अरे, कहीं का है ना, आवत है, जइहें राजू, ऐसन बात ना है। अब हाँ, कहूँ सुन लेंगे, कहीं केनन बंटी बबली मारे जा। इन्हें सारे बंटी बबली की बात करते हैं का? हमका लागत है ना सारे मूर्ति नहीं बैठे हैं, दारू उरू को चर्चा चल रहा है। रुका सारन के बताई, लाठी ले आवत तो। बहुत सारन मूर्ति बैठावत हैं, सारन के रुका, चार लाठी पहले चपकाई दी, भगाई तब सारन के समझ में आवत। भैया पता लाग, पता लाग, हमें लागत है। पैसा आने के रहा यार, तू लाठी लेके आवत है। हाँ यार, लाठी निकल लेके ना, पता। देसी मरबा। बतलात रात के। तबई कहत रहे, तबई कहत रहे, तोर तबे हियाँ देसी वाला बात न करा, ना सब पता पाई जाई। बतावत रहे ना। अबे पूरा गौंवा मिल के मरी हैं। कहो भाई। भाई, तू तो कहा पैसा लेके आवत है कि लाठी ले आवत है? तुझे चंदा आने या एक बंटी बबली बात करता है। ना है भाई, ये चंदा आने आए रहे हैं। चंदा आने या एक बंटी बबली इंग्लिश मारा था कि बंटी बबली 10,000 मिल जाए, खुशी मना यार क्या? बैठे भैया, रिस्का ना। भागत ना है भैया, भागत ना है। भाग, भाग ना, अकेला भाग, भाग। अरे, रुक, अरे।